हमला। ए मोहम्मद, माई रुक जिया। मारा चड्ढी में मूत देबे। साहेब, ये तो छोटी मोटी हस्ती ना, ये तो बड़ी हस्ती लागत बा। भाग ले। भाग ले यार। का गौ माता, भुखान बाटू? रुका भाई, तोका लावत दूसरे खेते में से चारा। रुका। अगर आज कौनो जमींदार आइ गए हमरे बीच घास उचार समय न, मारत मारत वहीं गेहूं में होके जमा देब, कट यही मशीनी सब हुआ। जब हमारे आजा बाबा दबंग रहेन, तो हम का दबंग न बनी, हम दबंग रहब। अगर आज आइ गए जमींदार न, उनका मारत मारत एस मारब न, मेजर ध्यानचंद के रिकॉर्ड टूट गया यहाँ के लिए। दीपू। जी जमींदार। यार, खेते में बहुत दिन गए गए, चला देखिए यार कि घास वास ना उचारता है खेतों में, ना गेहूं वेहूं खराब करें। आप तो ना देखते हैं, हम तो रोज देखी थे जने चौरा थे। यार, रोज देखत है? हाँ। यार, ऐसे कैसे हो गई दुनिया? हमका डरात बा यार, हमका डराते नहीं आई, के है नो? अरे, बाटे नहीं है गाँव में। अच्छा, अबे उचारत है? हाँ, अबे उचारत है। रुका, हम चलते हैं, उनके एक्शन लीत बढ़िया से यार, सब हमका सब डरात हैं, केउ हलबे नहीं करत हमें डर के मारे, उनका इतनी बड़ी हिम्मत। चला, अब चलते देखी थी। चला। दीपू। जी जमींदार। चला, उनसे पहले मिल जाए, उनका जौन दबंगई है ना, एक दिन मार के निकारिए। दुनिया हमका डरात बा, हमका ना डरात है। वही तो हम और सोची कि तो कना डरात है, तो इसे बटवे करे। जमींदार। हाँ दीपू, बताओ। वह बाटेन देखा, वह बाटेन एक जने चढ़ते हैं। हे, के आओ, निकला हमरे खेतों में से। तोहका देखाता न माने यही। जमींदार साहब, उ तोरो बाद बाटे। चला तो लंग के लगा तब। अरे लगे जिन चला ना तब हमारी लगे तब। अरे यार, ऐसे कैसे मार दी, पहले उनके लगा चलबे। चला। तू तो बाटा खेते बिनु। हम बचाओ, बचाओ ना, भाग ले भाई। अरे यार, पहले आ तू डराते हैं। निकला हमारे खेते में से, के आ तू? ना निकल, गाँव कह लेबे। हमला। ए मोहम्मद, माई रुक जिया। मारा चड्ढी में मूत देबे। साहेब, ये तो छोटी मोटी हस्ती ना, ये तो बड़ी हस्ती लागत बा। भाग ले। भाग ले यार। भाग जा, जा, मार चड्ढी में मूत दे जाबे। तुम आवा यहाँ बकवास कराई। भाग। आज बाद दिखाई नहीं पड़त जाबे तू सब। अबे गाड़िया में उड़ाए देब हकिए हम। जौन मोहम्मद गौरी है, एक माई आई रही ने, उनका इतना मार मार देब, अब की बार आई चड्ढी बन जाएंगे। ला बाछी, खा जने सारन जमींदार आई गए, सही से ना ले जाए पे। सारन, कल जाब चगला ढेर के।